पति को अपनी पत्नी की बात ना मानकर पत्नी ने अपने पति का गला घोंट घोंट कर की घर में हत्या। अरे बाप रे बाप, ई तो बड़ा खराब समाचार बाटे हो। अरे 3, 4, 5 दिन से पेपर ले आवत बाटी, यही सब समाचार देखे के मिलत बाटे कि पत्नी लोग अपने पति के मारत बाटेन। बतावा, आदमी बेचारन दिन भर काम कइके कैसे कमाए धमाए, लियावे, घर के खर्चा पानी पूरा घर संभारे, और बतावा मारो पीटा जात बाटेन। का मतलब निकले भैया, घरो भी चलावा उल्टा मारो खा, और जानो से मार देत बाटेन, यो ना कि थोड़ा बहुत मारे के बाद छोड़ देत बाटेन। अरे बड़के बप्पा, आजकल के जौन मेहरारुअन है ने, तनिको सेटतिन ना, ये जान ले, खर्रा जवाब देत हिन, चाहे आदमी के चाहे बुरा लागे, चाहे जौन, ऐसे लगत बा कि पूरा घर अपने संभारत हिन। अरे सही कहत बाटे कलुआ, अरे देखत ही, अरे दूसरे का हम तो अपने घरे में देखत बाटी। अरे तोर जौन महतरिया बाटे वो का केहू से कम बाटे का? अरे दिन भर बाजी रहत है, इतना कुल घरे में गाज गाज आजाद करे रहा, तब वो पता नहीं कितना लीलत रहत कि ओके अटबे नहीं करत, दिन रात कच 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 किचाहिन खाली मचाए रहत है बस। अरे हे बड़के बप्पा, अरे हमरो बतिया सुना, आखिर तू कइन का सकत हमके ही बतावा। आजकल ना लेडीज लोग के बहुत सुनवाई बा, यही जान ले, तू लाख के तू सही रहा, लेकिन अगर ये जान ले कि उनकर सबके इस समय थाने में ना बहुत सुनवाई बाटे, तू भले तू सही रहा, तू गलती ना करे रहा, लेकिन पिटना समझ ला तोहरे ऊपर पड़ी है, जान ले। हमके पता बा भैया, हमें तो हर बतिया पता बाटे, तबे तो हम शांत बैठा बाटी, नहीं तो बनवारी का इतना सीधा ना रहन। ये तो शादी भए के बाद सीधा होई गया, पूरा कंडीशन देखे के पड़त बाटे ना हमके, तबे जान ले कि हम सीधा होई गए, बनवारी बहुत टेढ़ा रहनी, यही जान ले तू। हम जानत बाटी ना कि आखिर गलती चाहे जेकर है, लेकिन पिटाब हमहिन, यही के मारे हम कुछ बोलित नाई और ज्यादा जोर जबरदस्तियो ना करित। यही मारे हम सोचे थे जाए, जौन मर्जी कहत बाटे अपन करे और जैसे मन कहत बा वैसे रहे बस। हमके दू ठे रोटी से मतलब बाटे बस। का हो, तोहे हम चारों जगह हेरत बाटी, तू हमके ही बताओ कि तू ये बैठ के का करत बाटे? अरे मोटकऊ, अगर तोहरे आँखी से कम देखात रहत, तो एक बार सोचबो करे कि मान ला न देखे होई, जब तोहरे आँखी से बराबर देखात बाटे, तबो तू ना देखत बाटू हम का करत बाटी? अरे अखबार पढ़त है और का करत बाटी? जब देखा तब खाली बैठ के तू टाइम पास करत रहा, खाली बैठ के गुलछर्रा खाली बोल दे उड़ावे के, दिन भर बैठ के खाली यही सब करबा, और कोनो तोहे तो काम धंधा बाटे आए, बस बैठ के खाली टाइम पास करे के बाटे तोहे। ए, तोहे देखात नाय बाटे, एक हफ्ता के बाद आज जाके भगवान घाम खुले न, तो थोड़ा हम घाम उम न ली का? अरे, इतना दिन बाद घाम करे हैं, तो शरीरिया थोड़ा चिंगुरा बाटे। अरे, घमवा उमवा ले दा, थोड़ा शरीरिया तनी के फैल जाए। अरे, कमवा धमवा तो हमेशा के बाटे, कमवा धमवा तो होते रहे। अरे, आज घाम निकला है, का भरोसा, फिर एक हफ्ता बदरी कइ ले, ये तो थोड़ा घाम उम ले दा, कमवा धंधो तो होते रहे आगे पीछे। अच्छा, बहुत सही कहत बाटा। खनवा त ऐसे आगे पीछे ना खाबा, खनवा त एकदम टाइम पे चाहे, और जहाँ टाइम से थोड़ा आगे पीछे बा, चिल्लाए चालू कर देबा कि खाना नाय बनत, ई नाय बनत, दुनिया भर के सुनावे चालू कर देबा। तब चला ठीक बाटे, तब खनवा वैसे आगे पीछे खाया, तब चिल्लाया ना हमारे ऊपर, हम बता देत बाटे। अच्छा हे देख, हमार दिमाग खराब ना कर, हम बता देत बाटे का दिक्कत बाटे, सीधा सीधा बताओ। ते बहुत आपन बात तैसे घुमा फिरा बतावत बाटे और हमार दिमाग भौड़ियात बाटे, हम बात तोर समझ पावत ना बाटी, ते का कहे वाली है, सीधा सीधा ते बताओ कि का काम बाटे। हमार ये कहना है बाटे कि तू ये बैठ के टाइम पास ना कर, हम बता देत बाटे। दुनिया के आदमी जाके बाहरे कुल पैसा कौड़ी कमात बाटे, एक तू है खाली दिन भर खाली बोल दे घर में बैठा रहबा, बैठे बैठे खाली बोल दे टाइम पास करी के, दिन भर बैठे बैठे टाइम पास करबा, और तो तोहे कुछ देखे के बाटे ही नहीं। केस मोटकी, तोर हम 10-12 दिन से देखत बाटी, बहुते गुस्सात बाटे, तनी तनी बाते गुस्सात बाटे। अरे हम खर्चिए ना चलावत बाटी का, तोहर माई बाबू चलावत बाटेन का? अरे पूरे घरे खर्ची तो हम ही चलावत बाटी, अब चाहे जैसे चलाई, चाहे बैठ के चलाई, चाहे जैसे चलाई, तू अपन खुराक तो पावत बाटू कि ना खाए के, ई बतावा। हे देखा, हमरे खुराके के ऊपर चढ़ा ना, हम बता देत बाटे। और वैसे भी तोहे घरे बैठे ना बा, हम बता देत बाटे। तोहे जाए के भले दुई चार पैसा कमा, लेकिन तोहे जाए के बा। तोहे हम घरे ऐसे ना बैठे देबे कि बैठा रहा दिन भर। बैठे बैठे सोदा हो जात बाटे और कुछ नहीं। तो का करी, बैठे ना देत बाटू हमके, तो जाए का तो ट्रेनिंग हम कट जाए का, पूरा करकनिया तोहार खत्म हो जाए। हाँ, ते मन कहत का बाटे, जा, जाके कट जा, हमसे का बतावत बाटे। चल मोटकी, ठीक बाटे, जब तोर इहे विचार बाटे, तो हम जात बाटे, हम ई घरे में रुकबे न करब, हम जात बाटे, कट के मरी आब, जा। अरे ये कलुआ, अरे जाके देख रे, तोर बड़के बप्पा सही तो ना चला जात बाटे, कटई वटई, अरे बहुत गुस्सा में जात बाटे, कलुआ जाके देख ले। ए बड़की अम्मा, अरे कटत बाटेन तो कटे दे, हमसे का कहत बाटे? वैसे पे ते बड़के पापा को बहुत उल्टा सीधा बोलत है, जब देखा तब बोलत रहत है, उनके कायदे से बैठहू तो ना देते थे, ते वैसे उनकर ऊपर चिल्लात रहत है। जा, हम कहाँ जाए, जाके देख आपन। अरे ये कलुआ, अरे जाके देख ले रे, जाके देख ले कलुआ, ते देख ले ना तो बहुत अनर्थ हो जाए, ये जान लेते हैं। हाँ तो बड़के बप्पा से जौन इतना टाइट होके बतिया करत हू, ये बतिया आराम से नाहीं कह पउतू का? हाँ, बेमतलब के तू हमेशा किचाइन घर में फाने रहबू। जब बड़के पापा गुस्सा के चला जइहीं तो कलुआ के पकड़बू, तब तुहें कलुआ याद आए, और जब झगड़ा करत रहबू तब तुहें कलुआ ना याद आए। अरे ए कलुआ, अरे देरी ना कर रे, ट्रेन के पटरिया तो अपने घर के पीछे से गवा बा ने, अइसन न होई कि उन कट जाए पहुँचते मन। चल कलुआ, कलुआ आओ चल। अरे ए ट्रेने वाले भैया, अरे हाथ जोड़त बाटी हो, अरे चढ़ा द्या, डराया न कि के रास्ता में लेटा बाटे के नाहीं। अरे ये जान ले कि हम घरे से अपने बहुत उबिया गवा है, अइसन बोटी बोटी काटा ताकि हमरे मोटकी पहचान न पावे कि केकर बोटी हवे। आज तो पूरी कलकनिये खतम होइ जाए, रोज रोज के बवाल न आज ये खतम कइ देबे। इतना दिन से झेलत रहे, सोचत ही का बोली, का बोली, का बोली, लेकिन का करी भैया, इतना दब के रहे के बावजूदो जब ई हाल बाटे तो भाई मरहिन ठीक बाटे। हम अइसन जिंदगी न जी पाउब कि घरे में चूहा बन के बैठा रही। चूहो बने के बादो जब ना छोड़त बाटिन, जियरा छेके बाटिन तो का करी? अरे ए बड़के बप्पा, अरे पागलपंती ना करा। अरे वहाँ से उठ जा, ट्रेन एकदम नजदीक पहुँच गवा बाटे। अरे बड़के बप्पा, अरे कम से कम हमें तो ख्याल कइला। अरे ए कलुआ के बप्पा, अरे का करत बाटा? अरे इतना तो मान ले, पति पत्नी में इतना तो बातचीत होते रहत है, तो एकर मतलब हम गुस्से में तोही कह दे, तू सचमुच कट जाबा? अरे ट्रेनिया एकदम नजदीक पहुँच गया बा। अरे हम कहत बाटी उठ जा। अरे परिवार में इतना तो होते तो रहत है। अरे ए मोटकऊ, अरे बोला ना, हम बताइ देत बाटी, रोज के तोहार हम इतना कलकनी हम झेले ना पाउब, हम बताइ देत बाटी। हाँ, हफ्ता में नहीं एक आध दिन होइ गवा किचाहिन तो मान ला चल जात है, हफ्ता के सातों के सातों दिन किचाहिन तू फाने रहत हू, हमार एकदम मूड खराब कइ देहू तू, कुछ नाहीं। अब हमके कटे दे शांति से, का करे चली आई हो, जा चुम्मार से घरे बैठा आराम से हूँ। अरे कलुआ के पापा, अरे गलती होइ गवा, अरे मरे मुँहे से वैसे ही निकल गवा कि जा कटत बाटत तो जाके कट जा। अरे एकर मतलब तू सही में कट जाबा? अरे बातचीत में इतना तो मने गुस्सा में तो निकले जात है, तो मतलब गुस्सा गुस्सा में तू सही में आके ऐसे लेट जाबा? अरे बड़के बप्पा, कम से कम इनकर बतिया ना, हमार तो बतिया मान ले। आखिर हम का करे बाटी तुहार? अरे कम से कम ई कलुआ के बात तो मान ले। अरे उठ जा बड़के बप्पा, चले आवा। अरे काहे इतना जिद करत बाटा? अरे अपने ई कलुआ के बात तो मान ले तू। अरे बेटा कल्लू, एमन तोहार कोनो गलती नाहीं बाटे। हम मर जाब, ऊपर हम चला जाबे, तोहे हम बहुत आशीर्वाद देबी है, तू जान ले। एमन तोहार कोनो गलती बाटे नाहीं, सारे के सारे गलती मोटकी के बाटे, ये जान ले तू। आज जवन हम मौत के घाट उतरत बाटी, यही के देन हवे, यही जान ले। पूरा के पूरा दोष यही के हवे मोटकी के। अरे ए कलुआ के पापा, अरे हम ना जानत रहे हो कि तू तनी तनी बात में तू ऐसे कह देबा, ना तो हम का करे बोली तोहे, हम बोलबे ना करी। अरे हाँ हाँ मोटकऊ, चला रहे दे हमके पढ़ावे के, पढ़ावे कोई जाए के ना, 2-4 साल लड़कन के पढ़ावे, 20 साल से तोहार हम कुल झेला चला आए है, बतावत बाटू हमके आज तू, ऐसे लगत बाटी कि हम छोट के लड़का बाटी। अरे हम तोहार हम देखत है, 20 साल से तू झेलावत बाटू हमके। आज त हम कटब, आज हम कटब, आज तोहार हम पूरा कलकनिया दूर कर देब। तू जवन चाहत बाटू ना, आज हम उहे कर देब आज। अरे का बा हो बनवारी, के तू ट्रेनिया के पटरिया पाके लेटा बाटा हो? अरे तोरे घरे बेड बिस्तर उस्तर ना बाटे का, जौन बहुत आराम से लेटा बाटा? अरे बिस्तर बहुत बाटे प्रधान जी। अरे मोटकी हमसे बाजत रहत हमेशा, आज हमसे झगड़ा करे रही। हम बोल रहे कि जाते हम ट्रेनिया से कटे तो बोलत बा कि जा, जा कट जा। वहीं के गुस्सा में आए ही हम कटे। ये जान ले कि आज हम कट के रहब, आज चाहे जौन होइ जाए। अरे भाई साहब, जब तोहे कटे के बा तो बगली वाली पटरी पे जाके कटा ना। अरे ई ट्रेनिया स्टॉप बाटे भाई साहब, ई ट्रेनिया में कुछ गड़बड़ी बाटे। ई ट्रेनिया तो 1 महीना से ऐसे खड़ी बाटे और तू यहीं आके लेटा है, बतावा। अरे बनवारी भैया, हमें तो तोहार हर एक बात अच्छी तरीके से पता बाटे हो, तोहरे अंदर तो इतनी हिम्मत नाई बा कि तू आके ट्रेन से कट जा। अरे देखे होबा कि भैया स्टॉप ट्रेन बाटे, कभी चलत है ही ना 1 महीना से, वही आके नौटंकी करत बाटा तू और कुछ ना। स्टॉप ट्रेन बाटे? अरे हाँ हाँ, तब का, ई ट्रेनिया तो ऐसे 1 महीना से खड़ी बा। ई ट्रेनी के अंदर कुछ गड़बड़ी बाटे, यही जाने ला। ई ट्रेन बनाई में ना कम से कम एक आध साल लगे है भाई। अच्छा, तबे हम सोचते रहे कि इनके अंदर से आखिर इतना हिम्मत आए कहाँ से? आखिर हम 20 साल से ऐसन ऐसन बात इनके बोलत रहे, तब त नाई आवत रहन कटाई। आज बस दुइये चार बातें में तुरंत टिन्न मार के उठन और आए के ओलर गयन। हमके का पता रहन कि ट्रेन स्टॉप बाटे, चलत ना है। अच्छा, नौटंकी करत बाटेन हमरे साथे। अरे प्रधान जी, अरे ई स्टॉप बाटे का ट्रेनिया? अरे हमके ना पता रहा राजू, अगर हमके पता रहा तो हम असली वाले में ओलरित ना, एमन थोड़ी ना ओलरित हम। अरे बड़के बप्पा, हमहू के अच्छी तरीके से पता बा कि तू बहुत नौटंकीबाज बाटे, ये जान ला। कब्बे से कहत बाटी कि बड़के बप्पा उठ जा, उठ जा, तू तो जानते बाटे कि ट्रेन स्टॉप बाटे, चले हइये ना, आराम से लेटा है यहाँ, खूब तेल लगवावत बाटा हमसे। चल कलुआ घरे, ए लेटा बाटे, इनके लेटा रहे दे, चल। अरे ए मोटकी, अरे कहाँ जात बाटे? चल, ते कहत रहे उठ गया ही, अब दोबारा ऐसन काम करे ना, हम बता देत बाटे। अरे का प्रधान जी, उन्हन के हड़कावे बिना हम नौटंकी करे रहे और तू आइके राजू पूरा पोल खोल देहे। अरे यार, हमके का पता कि तू नौटंकी करे है, हम तो सोचत रहे कि तू सही में कटे वाला है, एक मारी हम बताए हमके जाए कटे को भाई पीछे कट गया। अरे हमका का पता रहन कि तू नौटंकी करे है यार। चला छोड़ा, खैर जौन बात होई है तौन होई है। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अगर अच्छी लगी हो तो लाइक कर देना और ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।